पंडित के बहिनी का आल चमके, दुनो गाल चमके, उनके चोली के भीतर अनार चमके, उनके सायों के नीचे सितार चमके। अरे वनहु छिनरउ के चमके, आषाढ़ बरसे बिन बदरी। बिना बादल का बिजली कहाँ चमके, बिना बादल, बिना बादल का बिजली कहाँ चमके, बिना। ए पंडित जी, बसवा गड़वाए दे, अब का करी? ऐसे करे के तेल और हल्दी से के टीका टुकत जा। अच्छा, अच्छा, ठीक है। अच्छा ना पंडित जी ने, अबे पहिला बियाह करत है ना। हाँ। सर्वमंगल मांगले शिव सर्व साधिके। पंडित पढ़ा था, मंत्र पढ़ा था पंडित, कि का करत था? ई त ना सुने है हम, एक ठे और पढ़ जात है। अरे पढ़ दे तू ही तो, पढ़ दे। हाँ, हम जानी था, हम तो कहे तोहई पढ़बे, लेकिन लागत हमही पढ़े। ना, पढ़ दे तू। ऐसे सुना, ई वाली मंतरिया पढ़ा करा, सर्व मंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। अब चलो छिट देई ना, छिट देई? हाँ, छिट दे। नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमस्तस्यै नमो नमः। अब होई गया, अब का करी? पंडित, तू तो बड़ा बढ़िया, पंडित बड़ा बढ़िया जुगाड़ लगाया। बड़ा उमर होइ गया, मंत्रवा ना पढ़ा था। ऐसे भुला गया, दिमकवा अस्थाई ना रहत, का करबा? उ हम पढ़े लिखे है तो उतना जनबे। एकर दिमकवा चराई के होए, दिमकवा इनकर ना। अरे दीदी, कहा जिन है, ए ना खाली सोचत हन कि हमें रुपया मिले, गठिया के चल देई। अब बतावा, अब का करी? कंगनवा बनावत है? और का करत है, देखा ना हो? आई हे पंडित जी, ई का करता, कैसे नमन गुड़? थोड़ी तो मुनरिया ओमे का बान्हत है? बकलोला है। यह कुल तो तुसबे जानत ना हो। अरे जानित है। बात ई है, गुड़ जब डाले से बिटिये जइहे अपने घर मिठास होए। अच्छा। बूढ़ा जोर से घुआ के बतियइहे ना। अच्छा। बूढ़ा के माई मनिहे, ननदी के जौन हो बहिन मनिहे, सब बहुत अच्छे से जाए, मिठास होए ना। अच्छा, तो आई दीदी है। जमाने में कुल होत ना रही ना, तो सब छोड़। एहरिया जावा, अब बैठा, अब गावा कुछ। का बहिनी? गावा जा, गावा, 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 का। अब पचरा, पचरा गावा जा, कुछ गावा जाबू। बहिनी, तोहरे सबके जैसे लागत बाटे कि छेदा ही ना आई बाटे। तोहरे सब एक बिटिया बेटवा के बियाहे में ना आइब का हम? हम जहाँ रही अकेले उठाए रही था। हाँ, शुरू करा दीदी, शुरू करा। के ना पेरावई लाली, के ना बोवई लाली रे सरसैया, के ना पेरावई ते करुआ तेल। के ना पेरावई सरसैया, के ना पेरावई करुआ तेल। बाबा मोरे बोवई लाली सरसैया, माई मोरी पेरवई करुआ तेल। बाबा मोरे बोवई सरसैया, माई मोरी पेरवई करुआ तेल। देखा पंडित जी, तू त गजब लूर बाउर करत है यार। पंडित जी ना। का भा? अब तक तो जर गा होता। माचिस मार के पूरा फेंक देता। अरे, अंतहाई। उ त ई देखत रहे कि जहिया तोहार लोग ध्यान हमरे ऊपर बा कि ना बा। अरे पंडित, अब ले तो तोहार भंडा सराय जर गे होता ही। नहीं, नहीं, ऐसे कौनो बात ना बाटे। बहुत चला है, गावत जाओ, पचरा गावत जाओ। के ना बोवई लाली सरसैया, के ना पेरवई करुआ तेल। के ना बोवई लाली सरसैया, के ना पेरवई करुआ तेल। चाचा मोरे बोवई लाली सरसैया, चाची पेरवई करू तेल। चाचा मोरे बोवई सरसैया, चाची पेरवई करुआ तेल। के ना बोवई रे लाली सरसैया, के ना पेरवई करू तेल। पंडित, तू त महा लंठ बाटे। बाती ना धे दे, इहो ना कहा तक बतिये जलाई दे। गावा दीदी। देखा जा तो तू बस वह कड़ुआ तेल सरसों गावत हो, यहाँ जवन जवन लगन बाटे कि बहुत तेज लगन बाटे ई सब। गावा हे दीदी, जग में आवे हमरी मैया, गावा जा तू हो। जग में आवे हमरी मैया हो, धमकई धरती। जग में आवे हमरी मैया, जमकै धरती। जौ माई जानती हूँ शीतला मैया आई है हो बटोरी रखती। अपने आचरन से खोरिया हो बटोरी रखती। अपने आचरन से खोरिया हो बटोरा रखती। जग में आवे हमारी मैया हो धमक धरती। जग में आवे हमारी मैया हो धमक धरती। देखत हौ दीदी, एक ठे हमरे ननद छिनरऊ बाटिन। हाँ। एनकर देखा, एनकर हरजाहू के देखा, ए खाली नेग लूटइ बदे चाहतिन। केथक सहूर है, केथक सहूर न ढंग में कहा नाई बा, लूर न दकाऊ कहा, अब का चरमनाइन के आगे न कही। कहाँ जाए दे। हाँ। आए तोहरे कब्भऊ और सहूर ढंग होए कि खाली गबा गब बड़का चाहत है। अब की पारी तोहरे भैया वाला देब तोहरे। हाँ, चला, बता बहुत दे। तोहरे सब सहूर, पंडित बोलाइ जनो, अपन आने में सहूर सहूर बतिया नहीं, कर दे, पंडित के दे दे। अरे, कुछ और आगे बात विचार चले। बात विचार का है? अब जौन जौन करे को बताऊ तो काहे न? कहो दीदी। नाम बुलाओ पहले। गावा, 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 गावा। पंडित के बहिनी के आल चमके, दुनो गाल चमके, उनके चोली के भीतर सिंगार चमके, उनके सायों के भीतर सिंगार चमके। अरे वनहु छिनरऊ के चमके, आषाढ़ बरसे बिन बदरी। बिना बादल का बिजली कहाँ चमके, बिना बादल, बिना बादल का बिजली कहाँ चमके, बिना बादल। कहो। आए छिनरऊ हो, ननद छिनरऊ। तू अबे पूछत हऊ, ओके गोबरा बनाए बनाए लिपतू काहे ने? ए, सुनो, सुनो। चलो, ठीक बा। तब हम कब्बा सोचत हई, ई जो नइकी दुल्हनिया भी के कत्तौ देखे रहे। ऐसे सब छुए रहे। जानू के कत्तौ देखे रहे। अरे हमरा बतिया सुना, हे सुना। तब्बे हम कब्बे सोचत है कि ई नइकी दुल्हनिया कत्तौ देखे रहे, इतनी अच्छी सुंदर कहाँ से आए है? अच्छा। एकदम मोह लेत बाटे। लागत है पंडित हमरे पे नजारा मारत हैं। ए दीदी, तू जहाँ जात हू ना, केहू न केहू तोहरे फिदा होइ जात है। भगवान ऐसे बनाई दिए, इनके कत्तौ देखे रहे। ए बहिनी जानू, हम जहाँ जाई तो वही बिजली गिराई। हाँ, हाँ, और जो मंगरुआ के बिटिया भगी रही, हाँ। वही में गई रही। अच्छा। कहो तू गई रही न हो? हाँ, पंडित गई रहे। अच्छा, हमें बहुत मजा आता रहा, ऐसे करे ना। लेकिन पंडित तू बड़ा निक लागत हमें। अब बताई पंडित ना, सब चला जाए, हम तुमसे अकेले मिलब ना। कहो। अरे हे बहिनी। कौनो उल्टा सीधा विचार ना बा? बतियावत है। कहो। कौनो उल्टा सीधा विचार ना। कहो ए पंडित। हाँ। कहो। बताओ। रड़ुआ है काहे अबहीं तक? रड़ुआ? हाँ। लगत था पंडित रड़ुआ। आई तोहरे मेहर लड़के नाई हैं? जहाँ देखा वहीं मुँह मारत फिरत है। जहाँ जात होबा तहाँ ऐसे निक देखत होबा, पटरिया लेत होबा। अरे ऐसन कौनो बात, मतलब जे सुंदर बाटे, जेके भगवान सुंदर बनो, तो का उनके आँख मार से देखत ही कब वैसे? तब का तोहे कह दी, बुढ़ा गए हो, अपन दाँत देखे। अरे हम, सुना, हम देखबा ना। अरे हे छिनराव, मड़उआ के लगा तनी सरक आऊ तू। काहे अपना हुआ जहाँ भीतर आए जात हऊ? छिनराव यहाँ से, इनके केथक ढंग नाई बा। चला। हाँ। एक ओरी का टिकइबा ना कहा। आहा, हा, दे दे, लगावा ओके। हाँ? तनी सरक आवा जावा। का? मोहारा खुलल है। ओके, मोहारा खोले हऊ? हाँ, अच्छा, हला, हाई। नहीं, तोहर माई मोल यही है। हला, हाई, तेलवा ले ले, हाई, हरदिया ले ले। ओके, ठीक है। पंडित वाली यही है। नहीं, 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 तोहर माई ओली है। मोहारा खोल दे, तोहर माई ओली है। काहे ना नंदिया गरियाऊ तू, ए दीदी? गरिया। गरिया। तब ना, हाँ? कुछ गरियाओ तो गरियाऊ तू, दीदी, उन्हें वैसे छोड़े था, वैसे, वैसे पूरा टिका जाए, गरिया बना कर बोलो। गरियावा, गरियावा, ना गरियावा, छोड़ा जी, ना आज एकदम, एकदम, ओने उघार पिघार नहीं आवा एकदम। हाँ, गरियावा। जिनावा गारी। कुछ गरियावा, कुछ गरियावा। देखत हऊ, देखा इनकर पहिले, ई छिनरी ने कायदे से टीका, तनी कायदे से टीका। अरे, ऐसे टीका था ना। हाँ, पाँच जने टीका। चक्का वैसे बाबा का चक्का सुना बाबन रे। बाबन हाली हाली पोथिया विचारत। जैसे पोखरी का चक्का। जैसे पोखरी का चक्का, वैसे बाबन का चक्का, सुनु बाबन रे। जैसे पोखर का चाहिन, वैसे जैसे कुकुरी के, जैसे तीसी चुरचुराए, वैसे बाभन बरबराए, सुन बाभन रे। जैसे तीसी चुरचुराए, वैसे बाभन बुरबुराए, सुन बाभन रे। जैसे कुकुरे का पोछ, वैसे बाभना का मोछ, सुन बाभन रे। जैसे अमावा का फाकी, जैसे अमावा का फाकी, वैसे बाभना का आँखी, सुन बाभन रे। अब टिकाई गो हो? हाँ, टिकाई गया। टिकाई गा, चला, यार धरा, कलसा भराए। चला, कलसा भरा जल्दी। अरे डोलिया पर मझिरवा तोरे तान छोटी ननदी, डोलिया पर मझिरवा तोरे तान छोटी ननदी। अरे टिकवा देबै मांगनी, टिकुलिया देबै मांगनी, टिकुलिया देबै मांगनी। अरे पातर पियवा ना देबै उधार छोटी ननदी, मांगनी में पियवा दुबराए छोटी ननदी। डोलिया पर मझिरवा तोरे तान छोटी ननदी। आई, आई, बूझी न राव। देखा, देखा, देखा तो। हाँ, तो जल्दी लेके आवा। लागत जना नदी चली गई। हाँ, अरे डोलिया पर मझिरवा तोरे तान छोटी ननदी। हरवा देबै मांगनी, हंसुलिया देबै मांगनी, हंसुलिया देबै मांगनी। भरी? हाँ, और का? बाभना के ऊपर दिन बढ़ गया भाई। चढ़ जा, चढ़ जा, मेरे ऊपर चढ़ जा। हाँ। अरे, तोहरे ऊपर ना चढ़ जा, बढ़िया सरकार। चढ़ जा। अगर दीदी, अरे, ये बगल तुम, हाँ, ए छिनरा हे, अगर तनिका उधार एहर ओहर भई, त जान लिहू का करीब हम। हाँ, ये बात है। हाँ, एकदम सीधा धार जाए के चाहे। सीधे धार? हाँ, नहीं। एकदम सीधे? एकदम। तनको एहर ओहर ना? नहीं। ठीक। अरे हरवा देबै मांगनी, हंसुलिया देबै मांगनी, हंसुलिया देबै मांगनी। अरे मांगनी ना बलमुआ तोहके देब छोटी ननदी, मांगनी ना बलमुआ तोहके देब छोटी ननदी। अरे मांगनी में पियवा दुबराए छोटी ननदी। अरे दुबराए। पंडित, हम का लखत हौ? नहीं देखत है ने, भैंसी के नाद भरत हऊ। हे, अच्छा, बुआ, माटी आने पंडितवा से चिल्ला। अरे छोटी छोटी कोलई में मोटी मोटी मुरई, धुरई मझवा धई के ना, धुरई मझवा धई के ना। तोहर भैया हाँकै पुरवटवा, धुरई मझवा धई के ना। अरे पैसा दे भौजी, कलसा जन भरे। देखो, देखो। अरे उहे कहा ना। अरे ननदी नटिनिया परला पिछवा, ननदी नटिनिया परला पिछवा, हम नैहर जाइब ना रहब इहवा। हम नैहर। भरा और लिहू आगे पीछे। ना, ये छुच्छे ना भरा तार, ये कौन बात हो गए? कहो दीदी, दे दी? तब का? कितना दे तब? अरे दे दे 500, और कितना दे? लाई ले ही बहिनी, अब हाँ। अरे लाई ना, छुच्छे ना भरा। अब है तेरे, हे केहू लेहे और आज के केहू लेहे हो तो दे, हम लेके बैठे ना, भुलाए गए दीदी। ए बहिनी, हम हो तो नहीं लेके आए रहे। चला दीदी, लाई लहू अब हाँ जानू। उ काम बिसर जा। नहीं बहिनी, हम ठीक है ले। बाकी में रही। अच्छा, जा दे। आई दीदी, भर तू कहीं दे। नहीं, हम लेब तब भरा। ना मनबू? नहीं। ना मनबू तो हला ले, जौन बा ले। हला, पकड़। ए, रुको, रुको, रुको। ई के देत हऊ, नाउन के देत हऊ, ननद के? ननद हइन हमार। लेहे रहिन, देवे नाहीं चाहत रहिन। तन, ई त कब्बे के कहत नाउन है, नाउन हो। तो हो, उहे बकलोलई बाटा का ए पंडित? अरे कब्बे के हम नाउन अबहीं तक समझत है इनका। अच्छा। इनकर नजरिया मतलब त तोहार हमरे बा। तिरिया एहर कच्चा कच्च चलत बा, तो तोहार दिमकवा का करे एहर चले? चला या भौजी, जा चला, दे ले। लेट होत हौ। अच्छा है तो तेलवा भेलिए ले ले जा अपने अपने चरवा में, हला, रची रची ले ले जेकर भेली। ए, जैसे मटिया आने तो कोई को भेलिए दा यार। हैं? हाँ, ला। छुच्छे ना जाए। छोटका तो हूँ। ला। ला दीदी। अरे, अरे, सुनो, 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 अब पंडिताइन कहे रहिन। अच्छा, अरे, अरे, तो है पंडित, अब का उधाल है हो तू? अरे, नाही पंडिताइन। पहले नहीं भरतन पंडिताइन खातिर। ना, पहले बैठा। ला, ला हो। पंडित वो बड़ा ले दीदी, जल्दी करा। ला तू, ला तू, बढ़िया, बढ़िया बा रची। हाँ। सरकार ना चाहत है। तो हम दे छिने रहो। नाही रहा दा। हाँ, तो तू उठैबू ना, हला कल भाई कुल पकड़ा, एमन हरदी उरदी हौ ना। हाँ, ए, अरे दीदी, हाँ? छिनरी काहे सादा छोड़े बाटू? अरे, मटखनवा में जइहे तब देबो। रंगा पहिले। चला बहिनी। मटखनवा में हो। चला मटखनवा में। चला उठा बच्चा। अरे भौजी। पंजनी हथवा लगावा। अरे सुना पहिले, वो पंडित का कहिना तो देख ला। भेलिया देखा पहिले। आ, जा, जा, आ जाओ, पंडित के अथुआ बाटे, भर लेबै दे पंडित के। अरे पंडित का चोरा पंजनी हाथ लगावा, पंजनी हाथ लगावा। लगावा, लगावा। हई, हम खाई ले तू रानी। अरे पाजल लगे तम धरी है। हाँ, धरा। चला, उठावा। ए, आवाज जौहरिया से हो। चला। कई जने भाई। ए भौजी, हम भगवान लेब, कुदरिया लेब। अब कुदरिया लेबू ना, और का करबू? खाली नेगवाई लेबू? तो कुदरिया हम लेब, भगवान तू ले ला। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। हम ए, सुना जा जजमान, तब का करी, हम जाई कि का करी? ना, पागल है पंडितन का। बैठल रहा भाई। अरे तब बतावा, अब हम यहाँ तक बैठा बहन, दो तीन ठे और लगन अब तो बाटे। वही कम वही वाला ना। हाँ, हाँ, वही तो। अरे तब दक्षिणा उक्षिणा हमार दे दे। अब वही ना। ठीक है बाटे गुरुजी, चले पंडित जी बैठे। हाँ। अब हम लौट के आवत है मठनवा से, तब तोहार बर विदाई करी थे। अच्छा। कहो दीदी। हाँ, ठीक है। चला। चला, अब खटिवा बैठा है यहाँ। हाँ, ठीक है, ठीक है, बैठा रहा। ए भौजी, ए भौजी, ए भौजी, हम मत आ। ला, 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 दीदी, हेर भाई, हेर। जाया, चला। हेर भाई, हेर चला, हेर। हाँ, चला। कल चले था, चला। चला, हेर, चला। इधर चला था। ले, चला। केन तोरी ए डरौना हरिनी बिया रे, तोरी डरौना हरिनी बिया रे। केन तोरी डरौना हरिनी बिया हो, ओई बाटे आवे शीतला माई का डेरावा हो, ओ नहीं कटहलू तोरल दतुआनिया हो। ओ नहीं कटहलू तोरल दतुआनिया हो। तोरी ए छोटकी, का दीदी? रहो, हम दूसर उठावत हई। अच्छा दीदी, अच्छा। हाँ, चल। बहुत बढ़िया, अपन वाला। हाँ, ठीक बाटे। शुरू करा। सगरा खनाए लंबी दूरी रे संवरिया। सगरा खनाए लंबी दूर रे संवरिया। चलतै चलता मोर पौआ दुखाने। चलता चलता मोर पौआ दुखाला। पड़ि गई पैजनिया पे धूल रे संवरिया। पड़ि गई पैजनिया पे धूल रे संवरिया। दई देता ससुर अपने जेब के रुमलिया। दई देता ससुर अपने। दई देता ससुर जेब के रुमलिया, दे पैजनिया का धूल रे सांवलिया, जारित पैजनिया का धूल रे सांवलिया। पोखरा खोदाया लंबी दूर रे सांवलिया, चलता चलता मोरा पौआ दुखाला, चलता चलता मोरा पौआ दुखाला, परै पैजनिया पे धूल रे सांवलिया, परै पैजनिया पे धूल रे सांवलिया। देता ना भसुरु अपने जेब के रुमलिया, देता ना भसुरु अपने जेब के रुमलिया, झारित पैजनिया का धूल रे सांवलिया, झारित पैजनिया का धूल रे सांवलिया। पोखरा खो, आ इधर बहनी उतारत जा। हाँ, ला उतारी गया। अरे बाबा, लिया बहे सेनुरा तेलवा टीकी पहिले तब। अरे गावत जा तू चुम्मर खाली ताकत जाबू। टिकी ले ओ टिकी ले ओ गोपाल रे, अब काऊ टिकबू। उनिया का टिंगरे, अब काऊ टिकबू। तो हो सभी उहे, उहे, हे ई त हाउ, हाउ, त हाउ है करबू। पहले देवी देवथान के माथ जिन टीकू। अरे टिकी ले हूँ, टिकी ले हूँ, गोपा, गोपाल रे, फेरी काऊ टिकबू, चौरा माई का माथा रे, फेरी काऊ टिकबू। अरे पाँच कुदार मार छिनरी। अरे टिकी ले हूँ, टिकी ले हूँ, गोपा गोपाल रे, फेरी काऊ टिकबू, हमरे ननदा जी का सामान रे, फेरी काऊ टिकबू। मारा, मारा, रंगा, रंगा, रंगा। अरे, अरे, अभी खाना पांदे ना भल। पांदा होई गयल? नहीं। होई गयल? होई गयल। होई गया? आई एके नाची पर गावा जा, चला जल्दी करा, हूँ कार बार अबे करे खाऊ ना। चला। हमारा कुल काहे आगे पीछे छपवा देहलू? अलिया बहनी रच के दिखाई दी, जय हो देवी देवथान, हमार कार परोजन जवन बाटे ओके बढ़िया बढ़िया से हमार जग निपटावत जाए। आई नाचत गावत जो बहनी चली जल्दी हो। जय भगवान, जय भगवान। चला, शुरू करा, शुरू करा। भगवान, हम मटिया ले ले भौजी। हाँ, ले ले जा, मटिया ले ले जा। ए भौजी, तो मटिया पोत दे। लो। के डोलावै ननदी तोहरे भैया बिन बेनियावा, के डोलावै ननदी, फूलवा बरसै मोरे अंगनवा, के बटोरै ननदी, चारि महीनवा जनउआ क दिनवा, के डोलावै ननदी, के ओढ़ावै ननदी, अरे तोहरे भैया बिनु रजइया, के ओढ़ावै ननदी, तोहरे भैया बिनु रजइया, के ओढ़ावै ननदी। ए, और गाई दूसर कि चला जवाब दे? अरे लेट होता, चलबू? हाँ, हाँ, चला, चला। साँझ होइ गया। हाँ, चला। ए, तनी एक बेरी इनके नचवा दे, अरे सखी। अरे, अब लड़की है, उ नाचे? का वाला लड़की ना नाचा है? नाही, बहिनी। हाँ, चल। ला, अभी है। अच्छा, चला, एक और गाय दे। गाय दे एक है? हाँ, गावा। अरे, भला नीक लागे बहिरिया तोहरी काटी हो, बहिरिया तोहरी पाटी हो। अरे, जौने बहिरी काटवै ना होई छोटी ननदी, जौने बहिरी काटवै ना होई छोटी ननदी। भला नीक लागे ससुर तोहरी बोली हो, ससुर तोहरी बोली हो। अरे जौने घर ससुरिया न होई छोटी ननदी, जौने घर ससुरिया न होई छोटी ननदी। चला, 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 बड़ा लेट होत बा, हे दीदी, चला आगे कार्यक्रम कइ जाए हो। चला, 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 चला। दाऊ छोड़ देबू वहीं? अरे बहिनी, नाचे गावे, आवा, आवा। छी ना बाबू, यहाँ से उ तोहार काम बाटे। चला, चला, चला। कुदरिया के ले, दीदी, कुदरिया। कुदरिया के ले, ले, ले। आवा, हाँ, ले ले, छिनरा, चला जल्दी। आई, चला, हे दीदी, चला, चला, ई बड़ी लबलबही ननद बाटे हमार।